जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई बीता 24 घंटा के प्रमुख खबरन के साथ। आज के दिन होली के दिन है, तो आप सबके होली के बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस है, लइकिन के दिन है, तो नारी शक्ति के भी बहुत बहुत बधाई। आज के प्रमुख खबर कुछ यह प्रकार से है। दिल्ली में होली से 2 दिन पहले बिकी 58.8 करोड़ रुपया के 26 लाख शराब के बोतल। बेमौसम बारिश से महाराष्ट्र के आठ जिलन में 13,729 हेक्टेयर में लगी फसल बर्बाद होइ गई। अइसन कहे यहाँ महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस। जियो भारत के 27 और शहरन में शुरू किहे 5G सेवा, सूची जारी करे है बा। स्मृति मंधाना और एलिस पेरी समेत आरसीबी के महिला क्रिकेटर साथे में खेले यहाँ होली, फोटो वायरल। तालिबान शासित अफगानिस्तान के ईरान के रास्ता 20,000 मीट्रिक टन गेहूं भारत भेजे, अइसन जानकारी विदेश मंत्रालय की तरफ से मिली बा। समाजवादी पार्टी के महासचिव रामगोपाल यादव अतीक अहमद के एक लड़िका के एकाध दो दिन में हत्या होइ जाए के भविष्यवाणी किहे हैं। अइसन काहे किहे हैं, एके जाने के लिए गंभीर रूप से हर खबर से गुजरे के। प्रमुख खबर यह प्रकार से है। रिलायंस जियो बुधवार के भारत के 13 राज्यन और केंद्र शासित प्रदेशन के 27 शहरन में 5G सेवा शुरू करे के घोषणा किहेस। एहमे भाटापाड़ा छत्तीसगढ़, अनंतनाग जम्मू कश्मीर, कटनी मुड़वारा मध्य प्रदेश, सातारा महाराष्ट्र, पठानकोट पंजाब, रामपुर उत्तर प्रदेश, काशीपुर उत्तराखंड और रामनगर उत्तराखंड भी शामिल बा। अब देश के 331 शहरन में जियो के 5G सेवा शुरू हो चुकी बा। टाइम्स ऑफ इंडिया के एक रिपोर्ट के अनुसार दिल्ली में यह साल होली से 2 दिन पहले 6 मार्च के करीब 58.8 करोड़ रुपया के 26 लाख शराब के बोतल बिकी यहाँ। यह रिपोर्ट के माने तो सोमवार तक 227 करोड़ के 1.13 करोड़ शराब के बोतल यह महीना में बिक चुकी। जानकारी के लिए बताई देई कि होली के दिन सभी शराब के दुकान बंद रहत हिन, जेकरे वजह से ई बिक्री इतनी बढ़ी। महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बुधवार के विधान भवन में बतायन कि बेमौसम बारिश से राज्य के आठ जिलन में 13,729 हेक्टेयर पे आम, गेहूं और हरभरा यानी कि बंगाली चना जैसन खड़ी फसल नष्ट होइ गई। उप मुख्यमंत्री कहन कि प्रभावित किसानन के तत्काल राहत और वित्तीय सहायता प्रदान करे के आदेश जारी कर दिया गवा। एयर इंडिया अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर पे अइसन बताए बा कि उनके यहाँ कुल 1825 पायलट हैं, जिनमें से 15% पायलट महिला हैं। एकरे साथ महिला पायलटन के सबसे बड़ी संख्या वाली एयरलाइन आज से एयर इंडिया बन चुकी बा। एयर इंडिया के CEO managing director Campbell Wilson कहन कि भारत में दुनिया के सबसे अधिक कमर्शियल महिला पायलट हैं। स्मृति मंधाना और एलिस पेरी समेत आरसीबी की जितनी महिला क्रिकेटर हाँ, सपोर्ट स्टाफ हाँ, वे मंगलवार के होली खेलन। आरसीबी की जौन ऑफिशियल साइट है, पे तस्वीर शेयर भवा, जेमे कप्तान स्मृति मांधाना, एलिस पेरी और अन्य खिलाड़ी नजर आवत हैं। ऑस्ट्रेलिया क्रिकेटर एलिस पेरी, मेगन शूट और सोफी डिवाइन के साथे तस्वीर शेयर करत के लिखे हैं, "भारत में सबका होली की शुभकामना।" भारतीय विदेश मंत्रालय द्वारा मंगलवार के एक प्रेस रिलीज जारी करके बताई गई कि ईरान के चाबहार बंदरगाह के रास्ते अफगानिस्तान के भारत 20,000 मीट्रिक टन गेहूं भेजे। इससे पहले भारत तालिबान शासित अफगानिस्तान के पाकिस्तान के रास्ते गेहूं भेज चुका है। दरअसल यह मामला में भारत और पाकिस्तान के बीच जौन समझौता रहा, ओकर अवधि खत्म हो चुकी बा। यह बिना यह रास्ता अख्तियार कइल जात बा। बड़ी खबर है, समाजवादी पार्टी के महासचिव रामगोपाल यादव उमेश पाल हत्याकांड के लइके अइसन आरोप लगाए यहाँ कि पुलिस के असली आरोपी नाई मिलत हाँ, जेमेन ऊपर से दबाव बा कि जे भी मिले ओका मारा। अइसन स्थिति में जे पकड़ में आई जाए, उ मार उठे। इनकर मानी जाए तो अतीक अहमद के दोनों लड़कन के पहले दिन पुलिस उठाए लिहे रही। आप देख लेइहें, एमन से एक लड़का के एक दो दिन में हत्या होइ जाए, अइसन कहे यहाँ समाजवादी पार्टी के महासचिव रामगोपाल यादव, जबकि उप मुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य इनकर भर्त्सना किहे यहाँ, कोटि भर्त्सना किहे यहाँ और कहे यहाँ कि समाजवादी पार्टी हर बार अइसन देशद्रोहियन के, अइसन आपराधिक तत्वन के बचावे में संलिप्त रहत है। ये और कुछ ना है, एक तरीका है उन्हें बचावे के। बहुत बहुत धन्यवाद। आज के खबर इतने रही। तो रंगन के त्योहार होली के आप सबके बहुत बहुत बधाई, शुभकामना। महिला दिवस के दिन है, बहुत जोर से बिटियन पढ़ें लिखें, जोर शोर से आपन हक लें। बहुत शुभकामना, बहुत बहुत धन्यवाद।